ए, ए, वो वाली बतिया बताए देउ हो। अरे बताए देबे, काहे परेशान हो, बताए देबे। यह कहा करते हो, बताए देबे, बताए देबे, बतावत है ये नहीं हो। जब तुझसे कही थे कि बताए देउ, नाई रहाइस होत है हमरे, जब से बताए हो, तब से हमरे रहाइस होत नहीं है, बताऊ। बताए देबे, लेकिन तो हमरे नैहरे ले चलो, हमका घुमाए लो हमरे अम्मा के यहाँ। हम बताए देबे, पूछ ली, बताए देबे तुम्हें, काहे परेशान इतना होत हो? अच्छा, लाई चली, घुमाए लाई तो बताए दे हो। अरे हाँ, हाँ, बताए देबे, पहले चलिहो तो लेके हमका। अच्छा, चलो, चाउर साउर सब धरो फिर, चलो फिर तैयार हो, लेकिन बताए दिहो वो वाली बतिया, हाँ। चलो, तैयार हो फट से। अच्छा, तब ठीक है, चली थे, और का, चाउर वाउर सब धरे दी थे, और कपड़ा उपड़ा धइ ली, बस चल देई। हे, वो जो नईकी बनियान वाला आए रहे नहीं, टी शर्टवा पियर की, वो घर में देखो कहाँ धरे रहा। लइका वो पहिर ली, ससुराल चलहिन है, तो कुछ नवा रही, बढ़िया रही, हुआँ साली सरहात सब मिलिहैं। जाओ लइका वो बनियान दियो हमका, फट से पहिरी चली। अच्छा तो ठीक है, कपड़ा तोहार लिहाई था और का, और अपना कपड़ा तो लत्ता धइ ली, चलिए और का। अच्छा, तो लियो बनियो, पहिरो फट दे, और देर ना करो, अब चल दियो। हाँ, हाँ, तो जाओ। बहुत देर होत है। जाओ तो देर होइ जाई, तब रास्ता में अंधेर होइ जाए, देर होइ जाए। नहीं तो जाओ, तू झोरा में कपड़ा भरो। ठीक है, हम लेकिन बताए दिहो वाली बतिया। अरे बताए देबे, काहे परेशान हाँ, तो जाओ। तो ठीक है, जाइए दूसरा कपड़ा बदल ली। हाँ, हाँ, तो जाओ, बदल के आओ बस। बस, बस चल दे। हाँ, जाओ। तो जाइए थे, बैठो तो ली, हम कपड़ा बदले बैठे आए थे, हैं? और बैगिया उगिया उठाए ली। चल रे, आओ, कितना देर लगाए है? पता नहीं का घर में घुसुर घुसुर लगाए, घंटा होइगा तैयार बैठन। अरे लियो मार मेरे जात हो। लियो तो चलो। वो एक घंटा होइगा घुसुर घुसुर लगाए। हाँ, एकदम से अब कपड़ा उपड़ा ना पहिरी। तो जल्दी आने हो, देर ना हो जाई, पैदल चले के करो, सवारी साधन में ही हो। तो कपड़ो पहिरे तो देर लागत है, उतना जल्दी आन हो। अच्छा चलो। चलो फिर। आओ हो, कतरा देर लगा है बहरिया ऊपर से। आई, आई। आओ, आओ। तुम हिमें से इनमें चलिहो तब हुआँ कतरा लंबा रास्ता है। कहाँ कर थोड़ा चली आओ हाली हाली। अरे चलित तो है, और कौन में चली? ये चल पाए थे तो चली था। यार, जैसे लगता है ना, बतासा पाँव धरती हो, जौन बतासा फूट न जाए। चलो। अरे, ज्यादा हड़बड़ान हो तो घोड़ैया बैठाए ली हो, जैसे शंकर जी गंगा का है, अपने जटा में बैठाए ली ना। शंकर जी के कतरा बौरहन आए हैं, कुछ ज्यादा हन हम, हैं? और चली चलो चुप्पे, और ना यहाँ लठिया पिछुआरे पर चार ठो परी, वो दौड़े लगी हो। अच्छा। भैया बैठा है जी। चलिए आओ हाली हाली। चलित तो है, आओ कौन में चलिए, हम ज्यादा तेज तोहरे कतरा तेज ना चल गई है। बहुत दिन से कहत रहो वो वाली बतिया बताओ, आज तू जान ले वो वाली बतिया। का मनमनात हो, वाली बतिया नहीं बतइबे हो? कुछु नहीं, वाली बतिया तो तुका बतइबे करबे। खाली कहते रहत हो, बतायो ना एको वाली बतिया। यहाँ से बताओ, बता देबे बस, लेकिन बतायो ना। अरे बहुत दिन से कहत रहे वो वाली बतिया, आज तू जान ले वो वाली बतिया, तुम्हें बताइन दिया आज। अरे ओ भैया, कोई है? हाँ बताओ, का होइगा? देखो, ई बहुत परेशान किया है हमका, अब का बताई तुझे हम। तोरे साथे का किहिस, काहे परेशान किया है? बताओ, मार गिराई सारे के यहाँ पे। तुझे का कही, 1 घंटा से आँखें मारत है, 1 घंटा से बुलावत है हमका, देखो। किधर गा है, बताओ पहले। अरे भैया, यहाँ रे गा है मरी काटा, लाठी लिया है, बैग लिया है, यहाँ रे गवा है। अरे बाप! काहे के मारत है? अरे दादा रे बाप! अरे दादा का, काहे मारत हो भैया? अरे दादा रे बप्पा, काहे मारत हो? तू अपने के बहिन बिटिया का आँखी मारत हो तो मारो नहीं तो और का कीन जाई? अरे दादा, बताओ। अरे हे भैया, हे दादा, न मारो, इका नहीं मर जाए, न मारो दादा। अब आई भाई बतावत हूँ, न मारो, न मारो, बेचारा घंटा से आँखी मारत रहा। न मारो, बहुत मार दियो, कितनी लाठी मार दियो, अरे बाप रे दादा। एक हाथ चिल्लाए ना, नहीं आई तो तोहरे ऊपर ही। बाप रे। अरे दादा रे बप्पा रे, इमे मारिन ही कुल देहवा का नसिया तूर डारिन ही रे दादा रे, बहुत मारिन सब मिल के हमका रे दादा, बहुत पिरात है रे। ए, बहुत मारिन ही रे सब मिला मिल के हमका। अरे तरह मारिन ही दादा कि कुल देहवा के हड्डी तूर दीन। अच्छा होई, अब ना रोओ, खड़े हो जाओ। कस के खड़ा हुए, तू हाथ लगाए खड़ा कर दियो। ए, हाथ लगाए खड़ा करो। अरे बाप, तू काहे भैया बटोर ले जा। मरीकटऊ, तू उतना मारे गयो है, अबहीं तोहार मुराही नाहीं झरी है। हम कहूँ मुराही? लाठिन तूर दीन गयो, अबहीं तोहार मुराही नाहीं झरी है। हम कहूँ मुराही कीन है हो, यहाँ मुराही नाहीं किहो है। यहाँ कहा कि खड़ा कइ दियो, और वहाँ कौन मुराही कीन है रे दादा, तरह मारिन ही है सब जने मिलके। चलो उठो, खड़े हो। उठ नहीं पावत है। अरे उठ पड़ो, थोड़ा जोर लगाओ। अरे कुछ जोर कहाँ लागत है, अतरा मारिन ही सब कोई मिलके। छोड़ दे, परे रही होंगी। अरे तब वो लगाओ तनी जोरवा, उठाओ, खड़ा करो। लड़िया पर लिहा हो। आय दादा रे। रत्ती भर जोर नहीं लगाए पावत हो कि खड़ा हो जा। लगाओ हो। अरे बाप रे। आहा। चलो। चल ना पाई है। कहाँ चल जात है? चलो। चलो फिर चलो। अरे बाप रे, ये मेर मारिन ही रे कि कब्बो कोई नाहीं मारा और हमका उ वाली बतिया नाहीं बतायो। हम मर जावे तब बतइहो रे उ वाली बतिया। काहे अभी नहीं जान पाए उ वाली बतिया? यहाँ हुए उ वाली बतिया, अभी नहीं जान पाए। अरे बाप रे, जब मरुआवे रहा तब घरे मार लिया होतू, दूसरे से काहे मरुआयो दादा? अरे बाप रे। तुका हैया खा ली, तुका हैया बटोर ले जाए, अब परे रहो यही। दादा। अब हम जाइत है अपने नैहरे, अब यही रोऊ मन होए गाओ, हम नाहीं जानी। हमका लिहा चलो हो। अब तुम्हें हम न ले जाओ तो यही रोऊ मन होए गाओ, मन होए तो उन करो, हम जाइत है अपने नैहरे। साफ मामला, साफ बात। ले फिर आ गए। तेरे को क्या लगता था कि नहीं लौटेंगे?